आशीर्वाद दे, जौने हमसे अपने काम में सफल होइ जाई। जा बच्चा जा, हमार आशीर्वाद तोरे साथे बा, खूब चोरी करा, खूब आगे बढ़ा। ठीक बाबा। हाँ, जा, जा, जा बच्चा जा। हे देखत है, कुल नई नई साड़ी बा, एका लइ चलब गुरुजी के देब ना, गुरुजी खुश होइ जइहीं। हाँ। एक काम करते, आगे खड़ा हो, देख केहू आवत त नाई बे। ठीक बा। हाँ, जल्दी से हम चोराई लेई। देखत रहे, अगर केहू आवे तुरंते बताए। ठीक है। हाँ, इधर उधर जिन ध्यान भटकाए। भागा, भागा, भागा। का भा? कुकुर रहा यार। बाहे ससुर, मारब फाट जाए मुँह तोहार। देख, देख। देखा तई तो ले आ। केहू नहीं आवत बा? नहीं। चल आओ। चला। घाम बड़ा जोर भवा बाटे, साड़ी झुराई गवा हो, जाए के उतार लेई, नाहीं त घाम लागे ना त कुल ओकर कलर जवन है उड़ि जाए। चली जल्दी जल्दी अपन साड़ी उतार के लइ चली, प्रेस कई के धई देई चौपत के, एकरे बाद ना रोज एक एक खे पहिरबई। अरे, ई तो तीने साड़ी बाटई, हम इहाँ 10 साड़ी फैलाए रहे, अउर छह साड़ी हमार का होइ गई? लागत कौनो चोराई लइ गइन का? हे भगवान, हम एतना मेहनत कई के कुल पैसा लगाए लगाए बढ़िया बढ़िया साड़ी खरीदे हैं, धोए धोए डाए हैं, का जनी केकरे आग लाग बा कि हमार साड़ी चोराई लइ गइन। अबले बतावा, दुआरे मोहरे से खुरपी हंसिया गायब होत रहा, अब का जनी के हमार साड़ी उठाए लइ गइन। हमरे गाँव के जवन मेहरारू हइन भइया ना, एतना कुल चोट्टिन हइन, एतना चोट्टिन हइन कि साड़ी साया ब्लाउज नाहीं बचत है। अरे जे लइ ग होइने उनके कोढ़ई होए, हैजा होए, हमार साड़ी पहिनी ही ने उनके आग लग जाए, बर जइहें, जर जइहें, सुलुग जइहें। नदी गरु, तू का देखत की जाता है? तोहका जाए को तू जाए नाहीं पावत है। हमार साड़ी हेरान बा, हम तब जौन है बोलत ही है। देखत की जात है हो, रास्ता हवे त रास्ता चले नाहीं जाए पावत है। ए सारे, पता न कहाँ रह गए ना, आज आयन नाहीं सारे, लागत खाली हाथ हइया का। सारे रोज टाइम से आ जात रहन माल लइके, पता न कहाँ रह गए। गुरुजी, आइ गए। आइ गए? हाँ, नई नई साड़ी लइके आए, वैसे ना आज तलक देखे न होबा तू। दिखा, दिखा, खोल जल्दी। या देखा पहिले। अरे ससुर, 3 दिन लगाया है। देख लिया। का रे, कहाँ से लाए बड़ी नई नई साड़ी बे? अरे, वही बगलिया वाले गाँव में गोवा रहे ना, नई नई मेहरारू आए रहे, तीन चार ठो ने उठा के लेके चला आई यही। तीन चार मिलिक साड़ी आई? हाँ। ससुर, ई तो एक्के मिलिक साड़ी लागत बा। अरे, एक्के घर में कुल आई यही है। बनारसी साड़ी। और का? चेन्नई वाली साड़ी, सारी वैरायटी जानते हैं। हाँ। एक काम करे, कल चला बेच लेवा जाई। ए गुरुजी। हाँ। हे सड़िया दे देता, अपने मेहरारू के कर ले जाबे। ससुर, घोड़ा घास दोस्ती करे, काव खाए? हमार से काम आए साड़ी चोराए के, फिर ओका बेचब, ठीक बा? ले जाओ मेहरारू के, भाई, एक हफ्ता मारब। एन्ने बेच लिहे, हम्मे एम्मे पैसे जिन दे ना, एका बेच के पैसे ले लिहे। ससुर, कम से कम 2000 के बेचाई, बहुत बढ़िया साड़ी दिखात बा। चल। कहाँ चली अब? चल गाँव में बेचे, अब देख, यार चोराए है। हाँ। अब यार चल, यार वाले गाँव में। चला। और ये तै सुन, सदाऊ सुन बा सारे, तू हमार सार। हाँ। देख, तै यार वाले गाँव चला जा ना। ठीक बा। देख, कौनो बढ़िया मेहरारू आज नई साड़ी रहे ना, ओके चोरा के लेके आओ। ठीक बा। जे तुरंत जा, भाग जा। तै उठाओ, का उठाओ? हाँ, उठाई ले। ले चल, आओ। चला। अरे आजा, आजा, केहू बा, आजा, आपके यहाँ आइ बा साड़ी वाला, कलकत्ता वाली साड़ी, दुबई वाली साड़ी, जापान वाली साड़ी, आजा। का बा भैया, तार भैंस वैसे रानी है का? इधर ना छुट्टी बा। अब भैंस हमार हेरान बा। कहाँ बा? हियाँ ना छुट्टी बा, लेकिन। भैंस हमार तोही न हू। ए, ज्यादा जिन बोला, समझे कि नहीं? जा अगला दुआर देखा। तोरे ज्यादा सुनात है, हम कब से चिल्लात है, "साड़ी ले लो, साड़ी ले लो, साड़ी वाला आ गया है।" हम सब साड़ी वाला ही। अच्छा, साड़ी बेचत हा? नहीं, हम सब पैजामा बेचत ही। पैजामा? हमरा मनसेधू बरे दे दू चार ठे। चुप रहा, 20 दाईं समझावत है, साड़ी बेचत ही, अगर लेक होला, नहीं दूसर दुआर देखी। भैया, साड़ी लेब। हम्मे लागत जानता है, कम सुनत रहा, तेज बोला है। अरे ससुर, और कितना तेज बोली, माइक्रो लगाई ले। अरे तब रोज स्पीड बोला है। चुप रहा ससुर, हम बात करता ही ना। का तो चुप रहो। कहत है? ये क्या तेज बोला? तेज? दिखाओ, दिखाओ। दिखावा सड़िया भैया, दिखावा जरा। दिखाओ। या। जानता हूँ? हाँ। जवन जवन साड़ी रखे ही ना, ऐसन कबहूँ आँखी देखे न होबू। हाय राम, ई तो बड़ी खूबसूरत साड़ी बाटी। देखा, ई ना बनारसी साड़ी है, हाँ। ई है कांचीपुरम, हाँ। और ये दुबई वाली, हाँ। ऑस्ट्रेलिया वाली, हाँ। जापान वाली, हाँ। पाकिस्तान। अमेरिका वाली, हाँ। पाकिस्तान वाली। देखा, जितना बड़ा बड़ा सेठ, बड़ा बड़ा बिजनेसमैन, हीरो हीरोइन जौन होते हैं ना, बड़े बड़े बिजनेसमैन, बहुत बहुत करोड़पति ने, हाँ। उनकर से एक साड़ी, उनकर से एक पसंद आई। भैया, सड़िया तोहार कुल एक नंबर के, बड़ी सुंदर सुंदर यहाँ है, लेकिन ना लेबै। कैसे ना लेबू? भैया, बहुत महंगी हो, इतना बड़ा मनई नाई है हम। अरे, बहुत महंगी नाई बा। देखा, जौन हमार कंपनी है ने, ये हम सब कंपनी के प्रचार करते हैं, हमसे ज्यादा महंगी नाई बेचित। हाँ। ठीक बा, हमसे जौन गरीब जनता बा, उनकर मांग, उनकर जौन है गरीबी देख के हम सब एकर समझ गया, समझ गया, फ्री में देता है, कोई बात नहीं। फ्री में ना, तो अधकुआन हो, फ्री में ना। तौ? केस तौ? तब कैसे देबा? पैसा कितना लेबा, ई बतावा, दाम खाली बतावा। ई जानता हूँ ना? हाँ। 200 रुपये मात्र, मात्र 200 रुपये में एक साड़ी है। 200 रुपये में एक साड़ी? हाँ, अगर तोहरे कोई बहिन वहिन होइहैं ना, उनसे अगर हमार शादी करा देबू ना, तो एक साड़ी फ्री। ज्यादा जिन बोला, समझा? बियाह बर इतना खौखिया ना है ना, तो कहूँ और चला जा। हम ना तोहार साड़ी, रहे दिया। हे, हे, सुन। ससुर तू हा, एकर मालिक हम हई ने। हाँ, ठीक बा। तेरी चोम का बोलता लबर लबर? ना बोलो। चुप रहो। ठीक बा। हाँ, बोला, का कहा था? हम कहा थे तोका फ्री में साड़ी चाहत है ना, हाँ। तो हमरे पास अगर 200 रुपये देबू तो एक साड़ी मिले, अगर फ्री में चाहत है तो अपने बहनी तोका बियाह हमसे करावे के पड़े। तो तू अपने बहनी के हमरे हियाँ बियाह कइ द्या, तोका जना सड़ियो तो आपन लाई जा, तोका पैसो दे देब हम। तो हम ना साड़ी लेत ही ना, हम बेचत ही। अच्छा चला ठीक है, हम तोका पैसा देत ही, हाँ? हाँ, हाँ, दे। कथिया भैया, पहले साड़ी गिने, पहले गिन ले, है गिन रे। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। सात ठौर बा। ससुरो तोरे गिने ना आवत, ठीक बा? फिर से गिन ले तू। कुल 10 साड़ी बा। रुक जा, रुक जा, रिलैक्स, हम गिन लेत ही। हाँ। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ ही साड़ी बा। 10 ठे बा, हटा। एक, दुई, पाँच, सात, नौ, 10। केस तू 10 ठीक बनाई देता हा? 10 साड़ी बटवे की, 10 साड़ी के दाम होते 2000 रुपये। लाओ दा। अच्छा, मतलब गिनती उनती भुलाई गई हो एन्ने ओन्ने। तू पढ़े ना जाऊ, तू प्राइमरी में पढ़े बू, ठीक बा? हम इंग्लिश मीडियम में पढ़े हई। हमरे गिनती, पहाड़ा, गुणा, गणित, भाग, जोड़ कुल आवत है। कुल आवत है? हाँ। चला ठीक बा, देता ही पैसा तोका हम। जल्दी लाओ दा, नई नई नोट। अरे कैसा तू कौन है ऐसे हाथ बाए है, जना पैसो देबे जल्दी लाओ, एकदम खरुआ नहीं। बाप रे बाप, बेचे चला है साड़ी बड़का, तोहरे पास की बेल्ट ना, बेल्ट लगवाल जब पैंट तहार सरका जाता है तो। एकदम से पगलेट हऊ, लोअर में बेल्ट लागत है। अपने साग डोरी दे। लोअर है, लोअर। या डोरी लगी है। कहाँ? पैसा लाओ तो भाई। हाँ, रुको, गिन। पैसा दे। 2000 रुपये दे। 7, 10। हियाँ दे। ला, ई कुल ना 2000 बा। 100 रुपये, 200, 300, 500, 1000। 2000 रुपया? 2000 ना, कुल मिला के 1300 रुपये बा, ठीक बा? देखा, तीन नोट 100-100 के और 500-500 के दो ठो, 1300 बा, 700 रुपये और निकाला। रुका, रुका, हमरे मनसेधू कह रहे नी, दुन्नो नोट जोन है ना, 1000 ही, 1000 ही या। पगलेट हऊ, 1000 के नोट बंद होइ गई अब। अब सिर्फ 2000 के नोट चलत है, वो बंद होए वाली बा, और 500 के। चला ठीक बा, लाई जा। हे, एक काम करा, हाँ। साड़ी निकाल मन तीन ठे। काहे भैया? रुका, रुका। के सड़िया निकाल लेता हाँ? जवान पैसवा कम देता हूँ। ला पकड़ा। कि तू अपने बहन के बियाह कराओ हमसे। अरे उल्टा जिन बोला, जा दूसर दुआर देखा, समझा कि नाहीं? बाप रे बाप, सबेरे मनसेधू ईंटा गारा कइके लियाए रहन, पैसा हमें देहस, कहेस ला रानी रख तू। ले ले, उठावा चली, जाए हमसे। अरे चदरो तो अपन लेके चलब। हाँ, चदरा ले ले। ले ले, उठाओ, उठाओ। ले साड़ी जा। ठीक बा, फिर आयत रहे ऐसे। एक काम करा, जानते हैं? हाँ। बेचारी गरीब लागत है, ये साड़ी दे दे का। दे। बहुत गरीब है भैया। दे, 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 ले ले। खाओ, ले, जानता हूँ। हाँ। जा पहिना, ऐश करा, तू का याद करबू कि साड़ी दे रहा है। ठीक बा भैया, तार बहुत बहुत धन्यवाद। अब फिर ना आउब, हमसे जौने गाँव में एक बार जाई थे ना, हाँ। अमन दोबारा दिखाई थे ना आए। काहे, धंधा उ वाला करत है का, चोरी वाला? नाही, चोरी नाही करी। हाँ। हमार से काम है ना, हम सब एक गाँव बेची थे, फिर अगले गाँव चला जाई थे। अच्छा। चला। अपन नंबर उम्बर देबा का? नंबर लेबू? हाँ। का करबू नंबर? अरे दई दा, कबो जब बात उत करे कोई, मान ला साड़ी तोसी ऑर्डर में मंगाउब त लेके चला जाओ। नाही, हम सब फोन ना चलाइत, हम सब ना उ चलाइत है पीसीओ वाला फोन बड़का। पीसीओ फोन होथे? हाँ, चला। चला ठीक बा, जा। आवा। बड़ी गजब के साड़ी मिल गई। चली बढ़िया आराम से दोहर दोहर के धई देई। आज तेरी का गजब के साड़ी मिली बाटे। हमार मनसेधू नदी गड़ा ना, उहे फटही फटही साड़ी रोज पहिनावत रहन है। अब बढ़िया बढ़िया साड़ी पाई, रोज एक एक नवा नवा साड़ी पहिनब। एक, दुई, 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 तीन, चार, पाँच, छः, खाली छः साड़ी। नदी गाड़ू छः साड़ी 1300 रुपये लेकिन कहन 10 ठी बाटे। देखा फेरी वाले ससुरन ना ऐसे चूतिया बनावत हिन। हम बन गया चूतिया बनाई, सही कहत मेहरारू के लबलबाई जात होबे करथे। लकर लकर के दौड़ी कोनो सामान ले भी ना। और देखी तकी है ये ना बाद में पछताए लगी, वही हाल हमारा है। जाए नदी गड़ा चूतिया बनाई चला गया, तबे कहते ना हम दोबारा ना आए दिखाई दे, एक बार आ जाई थी तो कहूँ मिल गया ना तब इनका धक्का हम चब हम। आ जल्दी। अरे हे, का पगलात हा, जौने खिए सड़िए बेचे, वहीं क्या है? अरे ससुर, वहर बेचे यार, चुरा लेबे कर, हियाँ चुरा के तुम और बेच देब। अब वहाँ मार खा जाबे, एक तो बीचों बीच गाँव में बाटा तू। अरे ससुर, जल्दी से चुरा के लेके भागा, ठीक बा? लावा, अच्छा। चूतिया ससुर, तोका 100 बार सिखाए है ना, अगर घोड़ा घास दोस्ती करे, काऊ खाए? धरा, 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 हम जल्दी। सब जानते हैं, केहू सगा नाहीं, जेका पावे तेका लूट लेब। ठीक बा। हाँ, धर। लेके आवा। ले पकड़, चलाऊ। जल्दी आओ। चला। अरे वाह, बहुत सुंदर साड़ी पाइ गए, बड़े सस्ते दाम में पाइ गए। अब चलत ही ना गाँव में सबके देख के जराउब, खासकर अपने पड़ोसन के देख के जराउब, जहियो ना देखा जल के शुरू के राख होइ गया है। अरे भौजी, काकी, माई, दादी, चाची, केहू बा? आ जा, तोहरे दुआरे आइ बा साड़ी वाला, आवा जल्दी से। लागत केहू बा ना, सब चला गई काम धाम करइ। आओ, चलिए अगले दुआरे। अरे ससुर, देखे देबा? का हुआ है भैया? देखे आ गए यहाँ। हाँ, बतला। का हुआ है? हाँ। सूरन आए लेबू? अरे का चिल्लात रहा, सुनात नाहीं, हम घरे में रहे हैं, बस आवाज सुन के दौड़ी आवत ही। अच्छा, तोहरे गाँव सब बहिर रहेन का? केस बहिर रहेन? हम अबे अगो करे साड़ी बेचे ने, हाँ। तो ओनहु आके कहत हन, "काऊ बेचत है?" जब हम चिल्लात ही, साड़ी बेचत ही, लेकिन तुसे तबो नाहीं समझ पावत। अच्छा, तू साड़ी बेचत है? एकर मतलब है गाँव वाले सब बहिर रहेन। नाहीं भैया, बहिर नाहीं है, सब काम में बिजी रहत है ना, थोड़ा कम ध्यान देत हैं। अच्छा, थोड़ा कम ध्यान देत हैं। हाँ। चला ठीक, दिखावा, साड़ी लेबू? हाँ, दिखावा, तू भले लेके चला आया साड़ी, जानत है भैया? हाँ। आज हम सुबेरे साड़ी पछार के डारे, हमार छह साड़ी पता नहीं कवन रांड़ी चोराई लइ गई। तोरे गाँव वाले ना बहिर, चोर, कान्हा, कोथर, आन्हर, कुल हन जानत हूँ। तोरे गाँव चोर हुआ है ना? हाँ। एक काम करा, साड़ी पैक करा, इसे निकला जानते हैं। अरे भैया, हम खरीदब, हम चोराउब थोड़ी। भाई, तोरे गाँव जब चोर हैं, ते का पता? अरे, तो हम थोड़ी चोर ही। चला, ठीक है, देखा, जल्दी देखा। बेचा ही आई है, कितना डेरात है। देखा, माल लाए रहे ना, 50 पीस माल लाए रहे, सब जानते दौड़ा के बेच ले। ये तीन पीस बची, बस तीन पीस। तीन पीस बची बा, कैसे देत है? केस कैसे देते, देखा, एक दाम, नगद दाम, खुला दाम, ठीक है? हाँ। तिनहउ साड़ी के लिए 500 रुपये, न 1 रुपये ज्यादा लेब, न 1 रुपये छोड़ब। 500 हम पूरे दे देब। हाँ, 500 में दे दे तोका, 500 में। एमे ब्लाउज बा ना? एमन ब्लाउज, साया, साड़ी, पेटीकोट, लहंगा, चुनरी सब बा। अरे तू बेचत है, बतावत है, कतौ साड़ी में लहंगा रहत है? भाई जौन बा, यही बा, देख लिया। अच्छा चला ठीक बाटे, दा। हाँ, ले लिया, पैसा निकाला। अरे पैसा जाना लाइक टहरत ही, जात ही लइके आई तो पैसा, पहले सड़िया तो देख ले, फटा उटा तो नाई ने। जवन देखे कोई पुरान धुरान कटा फटा सब देख ले, बाद में कहे से माल वापस नाई होत। अच्छा। तोरे पर अच्छी लागे, ठीक बा? हाँ, हाँ, उहे देखत है। हाँ, तोरे पर ये देखा, ये करिए निक लागे। करिए, हाँ। करिए में ना एकदम जैसे लगबू ऐश्वर्या राय। अरे राम रे, तब तो तीनों हम ले लेबै। हाँ, और ये ललकी में बिपाशा बसु। अच्छा। और एमन ना कैटरीना कैफ। हाय, हाय। हाँ। भैया, तीनों तो जल्दी, जल्दी दा। और हे, एमन ना अगर चदरवा ओढ़ लेबू ना। ना, ई चदरवा हम ना लेबै। सुनबू तो अगर चदरवा ओढ़ लेबू ना, एकदम आम्रपाली चौबे लगबू। अरे भैया, चदरवा ना लेबै, ई बतावा। हाँ। ई साड़िया चौपत के झिल्ली में ना बिचता, इसे गठरी ले गए है या? और का समझतू है ये ना, हमारे से जौन काम है ना, वो हर कंपनी से माल निकरा है, हम सब बेचे, हम सब पन्नी में पैक करके ना फर्जी काम नहीं करित। देखा, जौन पन्नी में पैक करके चमकाई दिखावत है ना, हाँ। वो डुप्लीकेट लोकल काम होत है। हाँ, सही कहा। और हमारे से ना ओरिजिनल काम है। ठीक बा, हम पैसा लेके आवत है। पैसा तुरंत लेके आवा, तुरंत जा। देखा सर, हमारे बेचे के स्टाइल कैसे बेची थे। तोहरे अंदर दिमाग बा बहुत ज्यादा। हमारे अंदर दिमाग ना है भैया। हाँ। ये जानते हैं पैसे बोलत, पैसे। हाँ, सही कहत है। ला भैया, ला पैसे। हाँ, ठीक है। हाँ। अब हमसे जाई? हाँ, और का करबा? कुछ नाश्ता पानी ना करबू? नाश्ता पानी करे आई हैं, बताओ तो पानी लइया के पियाई देई। पानी जिन पियावा, अगर मुरब्बा उरब्बा कुछ बनाए हो ना, लेड़ुआ उड़ुआ गुड़ उड़ हो ना, खियाई दे। नाही भैया, ऊख सूख बोए नाही, कहाँ से लेड़ुआ सड़ुआ बनउबई? ऊख नाही बोए हो? नाही। लेकिन तोहार दांत किरान लागत बा, जैसे ऊख चुहे हो ज्यादा। ऊख ना चुहे, आंवरा खात रहे हैं। आंवरा खात हू? हाँ। चला ठीक, चली हो। एक पीस मौक लेता और वो ना। अरे जाता दूसर दुआर देखता। चला ठीक, जानता हूँ। हाँ। जा पहिने मौज करा। ठीक बाटे, एका पहिन के जानता है ना? हाँ। अपने पड़ोसी के दिखावे जाबई। पड़ोसी के? हाँ। तू पड़ोसी के दिखावा, जेका मन करे तेका दिखावा, हमसे अब जात ही, अब हियाँ गाँव कबहू न दिखाब। काहे से ना, वो हमसे बहुत ज्यादा जरत हिन। जौने कलर के हम साड़ी लेब ना, उही में जइहें, वो बाजारे में से लइहें। ठीक है। हाँ। ठीक है, ठीक है, जा, आज खूब लड़ाई होए। चला। का भौजी, आज बड़ा निक लागत हू। हाँ, निक लगबे करब, जौन इतनी महंगी साड़ी पहिने है। का बात की हू? तब कई साड़ी जानता हूँ कितने की आटे? कितने का है? तू बता दे कितने के होए? वही होए 100-200 के। 100-200 के ना होए समझू, ई साड़ी 1500 के, पूरे 1500 के। 1500 के? और एक साड़ी ना खरीदे है। हाँ। कुल ना छह साड़ी खरीदे है 1500-1500 हजार में। एक ठो हमार जौन पड़ोसन बाटिन ना, वो हमें बहुत देख के जरथिन। एक ही 150 रुपया की साड़ी ले लेही ना, बड़ा घमंड देखही, कूदिही, मार नाच के बहाई देही। हम साड़ी ले, साड़ी ले। और उहे जाते ना उनका देखावे बरे कि देख ला, 1500-1500 हजार के साड़ी आटे, तोरे गाँव के पहिने ना होए। हाँ, एकदम नीक लागत हू आज, नई नई साड़ी पहिने हू। हाँ, वैसे आज तुहू नीक लागत हू। काहे के हम नीक लागत है? अरे जौन आज एक पसेरी मेकअप करे हू। हाँ। कहत ही, हमरे बहिनी के शादी पड़ी है, एक दिन बरे मेकअपवा अपन दई ना देतू का? का करे हम आपन दे दे? जब तू मेकअप करतू ना तब बहुत निक लागत है, जब मेकअप नहीं करतू ना इतना बड़ा बड़ा दाना देखात है बस मुँहे में। अरे तू तो ना मेकअप करतू, तोहार चपावा दांत देखात है बड़ा बड़ा बिट्टी। अच्छा, हमार चपावा दांत नहीं समझू, तोहरे बा चपावा दांत। हमरा चपावा दांत नहीं ना। अच्छा, कहाँ जात रहू? अरे घरे जात ही। एहर कहाँ गई रहू? कहूँ गई रहू लप्पा सप्पा मारे का? अरे उधरे गए रहे भौजी कोरिये। अच्छा, आज स्कूल नहीं गई रहू? आज इतवार है, कुछ पता बा? आज इतवार है? हाँ। चला ठीक है, जा फिर मिलब, जाई तनी पड़ोसन के झराए आई। हाँ, ठीक है। नजर वजर झराए लो ना, इतना नजरिया जा, बहुत निक लागत है आज नई सड़िया में। अरे आजे हम करिया हाड़ी अपने गटई में पहिन लेबै। हाँ, जा, जा। चला। बाय। बड़की दीदी, पड़ोसन रच के आवत हो। हे दीदी, अरे सोवत हऊ का, रच के बहरे आवा। का जनी काउ करत हन घर में घुचुर पुचुर। का हुआ है बहिनी? और कहा? और ठीक बा। आज कुछ तोहे अलग देखाता? का हुआ अलग देखाता है? कुछ तो ना देखाता। अरे रच के ऊपर से नीचे तक फोकस करा। हाँ, देखत तो वही है। साड़ी या साड़ी आज लेहे है। हे बहिनी, ऐसे ही एक साड़िया हमार रहा ना, पता नहीं कवन राड़ी चोराई ले गई, हम पछार के डारे रहे पछोरवा अपने। आय बहिनी, जो चोराइ के लइ गए होई, लइ गए होई, हमें का राड़ी फाड़ी कहत यहाँ? अरे हम तोहका नाय कहते, जो चोराइ के लइ गए होई, ओका हम कहत ही है। वैसे जानत हूँ? हाँ। फेरी वाला आए रहन है, ओसे हम ना छह ठी साड़ी खरीदे पूरा 1500 1500 में, एक साड़ी 1500 की। अच्छा। तो हम पहिन ले, हम कहे आज चली देखाई दीदी के चमचमात की लहरात की, देखी दीदी काऊ कहत हन, कैसन लागत ही। हाँ, निके लागत बाटे। सुना, हमहू तीन साड़ी खरीदे हैं ना 5000 के। तीन साड़ी 5000 में? तौ का? अच्छा, रच के देखी तोहार कौन वैरायटी वाला आटे। ठीक, वहीं खड़ी रह, हम लइके आवत ही है। हाँ, हाँ, लइके आवा। सुनावत तैसे बाटिन जैसे उनका साड़ी हमहिन चोराए बाटी। कहत यहाँ रांगड़ी का जनी कौन चोराए के लइगे, पाँचा बांट लइके। देखा बहिनी, देखा जानत हू, हे करियो वाला देहेस ना, कहे से एका पहिनबू ऐश्वर्या राय लगबू, और एका पहिनबू बिपाशा बसु लगबू, और एका पहिनबू कैटरीना कैफ लगबू। हे, हे, ज्यादा ना बघारा जिन, समझू कि नाही? चटनिया हमार साड़ी तू चोराई लिया हो। हो, देखा ला, तब तुहू मतलब हमार चोराए हू है। हम तोहार काउ करे चोराउब हो? त हमहू ना चोराए, हम 5000 रुपये दे खरीदे हई है। सीधा हमार साड़ी दे दी, हमार को साड़ी आटाई। अरे हम खरीदे हैं बहनी, झूठ ना बोलत हई। बिपाशा पर के माई बनी यहाँ, दे हमार साड़ी। जाए। देखा हम कुल अपन धोती धोई धोई के ना डारप रखे रहे, सुखाए बरे अपने घरे, आ तू गाँव हुआँ चोराई लिया, बड़की बता दिया, 5000 में खरीदे है बड़की साड़ी, तू खरीदे वाली बनी यहाँ। नाही का तू हिन खरीद सकत हो, तब तो हो हमार साड़ी चोरा हो। अरे, जे 150 रुपये की साड़ी, अरे, नंगी कह देबू का? हाँ, तो तू निकार हमार छोरा तहु ना। जे 150 रुपये की साड़ी पहने वाले भला 5000 में साड़ी पहनी है। हाँ, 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 तू तो बड़ा महंगी साड़ी पहने थू ना, हमारे चोराए के लेके गए हो, हमारे पहिन का हो, हमारे दिखावा हम तोहार ना चोरा, हम फेरी वाले से खरीदे, फेरी वाले से। हमहू खरीदे हैं फेरी वाले से, दू मिली आए रहन है। हाँ, दू मिली हमरो खिया आए रहन है। हमका लागत है ना, हमार साड़ी चोराए तोहरे हियाँ बेचेस, तहार वाली हमरे हियाँ बेचेस। और जानता हूँ, हाँ। एक ही थोड़ा कद के छोटा रहन, एक ही बड़ा रहन, बड़ा बड़ा दांत रहन, चापा चापा। हाँ, हाँ, सही कहत हूँ है। हाँ, उहई नदी गड़ा ना, खूब बहकाए। हे भौजी, केस बड़े चिल्लात हऊ, का बा, कौन बतिया है? बहिनी, हमार साड़ी एंकरे खिया आई है, का जनी कैसे देखत हऊ, कहे चोराई लहू, कहत हम खरीदे है। अच्छा, चोरी के साड़ी पहन पहन कहबू 2000 का है, 2500 का है, 3000 का है, 4000 का है। का मतलब, हमको समझे नाई। मतलब तू जवन सड़िया पहने हो के जान तुहिन चोराए हो केहू के? चोराए नाही, अपने हाथे 1500 रुपये से खटाखट कड़ी कड़ी नोट गिने हैं। तोहरे लगे 2 रुपये त रहत नाई, कहाँ 1500 आ गए? अच्छा, तो तोहर भतार आइके देथिन हमें पैसा? उल्टा ना बोलू। हाँ, तो तू उल्टा ना बोलू। हाँ। हाँ, जौन करता तू। हाँ, जौन करता। ज्यादा जिन खिखियावा कर। खिखिया तो नहीं समझे, तोरे पर खिसियात ही। हे देखा भौजी, नहीं तार साड़ी चोरा होई, काहे के ना गाँव भर में एक नंबर चट्टी नहीं। देखा बहिनी, ओकर बात छोड़ा, तू हमार साड़ी दे दे सीधे से, बहुत महंगी महंगी साड़ी सुना, है। सुना, तू हमार साड़ी खरीदे हो, हम तोहार साड़ी खरीदे है ना, तू ओका रखे रहा, हम एका रखे रहे। नहीं। तारो पैसा खर्चा भवा, हमरो पैसा खर्चा भवा। एक काम करा, बहुत ज्यादा दूरी न गहो, चला तनी ओन्हन के हेर जाई तो। देखो ओन्हन गजब के चूतिया बनाइन बहिनी, जानता हूँ। इतना ही नहीं, हमसे कहा था नदीगाड़ा कि 10 ठी साड़ी बाटे, 10 ठी। तो ओकरे गिनबू होला ला, जल्दी धइला। और जब ओन्हन चला गए ना, देखा था बहिनी, हमें छवई साड़ी रही। हाँ, हमार छह साड़ी सुबेरे से गायब है, हम 10 साड़ी अपने डारा फैला रहे, छठ गायब भवा बा। उहे छवा तोहका बेचे बाटई। बतावा बहिनी, हम साड़ी तोहार अटे, पैसा हमार चला गवा, अब हम का करी बतावा? अरे तो हमरा तो का पैसवा एकरे पीछे। एक काम करा, चला तीनों जने मिल के ओका देखा जाई, बहुत दूर ना गए, और पकड़े के बाद में ना तीनों जने कूटा जाए मजे से। पहले सुना, मेहरारू दिमाग लबलबा होबे करत है, उन्हन ना बहुत दूर चला गई, काहे कि ना उन्हन गाड़ी ओड़ी से आ रहा होई। नहीं, नहीं। हाँ। पैदल ही रहन दुन्नौ। चला हेरा तो। हाँ, आओ भाभी, जल्दी आओ दीदी।